दखिनहा। अम्मा लइ गए दहिजरा क पूत बनवरिया गिराए पराए के लइ आए। का बताई तुहें, ओकरे साथे जाए के पछताइत है। अबहीं हम जिंदा हई, जिंदा हई, अबहीं हम मरे नाई हई। बस हमार बोली नाई निकरत है दखिनहा, तोहसे का बताई। आइ गयू दखिनहा हमसे मिले। जानत रहेन चाहे केहू आवे चाहे ना आवे, लेकिन तू जरूर अइबू हमार दखिनहा। ए हमार जिज्जी, आ रहेन तोहसे हाल चाल लिया जिज्जी, नाई जानत रहेन कि तू ई हालत में हियो। कैसे का होई गए जिज्जी तोहरे साथे, इतना बड़ा हादसा होई गए? किया गिराए लाइस तुहें? तोहर मर्दा गिराए दीस का तुहें? हमें तो खबरे नाई भई कुल बात के। अरे काव बताई, मरघटवा जब देख लिया था बड़का बड़का गड़िया, त और जोश से चलावत है, इतना तेज चलाई, बड़का बना था पहलवान। आ जब जब पहलवानी करिस कुत्तवा, तब तब फेल होई गया कुल चीज में, हारी गए, हारी के घरे चला आवाला। आ गाड़ी मोटर देखाला तो कहिला इनसे तेज भगाई, उनसे तेज भगाई। बैठाए रहा बाबू हमें साइकिलिया पे, आ तेज चलावत रहा, अपन पहलवानी देखावत रहा। तोसे काव कही जिज्जी, कुछ कहा सुनत नाई बनत है। अरे हो दखिनहा बहिनी, कुछु नाई भय, काव कही, एक ठो हादसा हुए के रहा, होई गया, अब का करी। या हमार जिज्जी, दवाई दर्पण मंगाई जिज्जी, आय, चोटिया टेप दवाई वाई लगाए लो, दवाई खा लियो, अब ठिकाए जाए जिज्जी, का करबो, अब 2-4-10 दिन तो लगबे करी ठिकात। हम नाई जाब कुछ मरघटवा से कहे, मरघटवा हमार जान भर निकारे के बाकी रहा, और कुछ नाई, लाइके बिस्तरा प सुताए दीस हमें मरघटवा। या दखिनहा बहिनी, ऐसे अन्याय करे के चाही? उहे मनई जनमे भर बाकी रहा तब्बे, हैं? केहू देख के लीलार फोरे के चाही? केहू जात है इतना तेजी से तो का तुहू तेज से चलइबो? इतना होपलेसवा हो जालो कि परिवार के नाई अपने चिन्हते हो? बताओ, गाड़ी मोटर पे बैठाए हो, आय, और तू इतना तेज से चलावत हो, गिराए पराए के लाइके धई दियो घरे, सुताए दियो। अब का करी, कैसे काम काज करी, कैसे कुल धरी, का बताई, लड़कन बच्चन का कैसे संभारी? अब संभारे करे का करब हम तो सूती रहा, परी रहा वैसे उताने। या हमारे जिज्जी, बनवरियो भैया के तो लाग बाय जिज्जी, तू ही अकेला तू ही नाय लाग बाय, वो मूड़ उड़ फूट गया हमरे बनवरियो का, हमरे भाइयो के फूट गया है जिज्जी। या हमार बड़का भैया, कैसे तू चोटाई गयो दादा, का होई गया तुहें? पूरा आँख वाँख करिया होई गया, मूड़ फूट गया तोहार, बानी वानी यो देखी थे। मेरे जिज्जियो के चोटवाई लायो, काहे इतना तेज गाड़ी चलावत रहो? क्या है? हमरे इतना हटक समाई गया है कि हमरे बोली नाई निकलत है। हम का बताई, तोहरे सबके दुख में देखी तो हमरे बहुत तकलीफ होत है, बहुत तकलीफ होत है, बहुत तकलीफ होत है, तुम्हें का कही। कही थे ना दखिनहा बहिनी, होई गए हादसा, हुए के रहा होई गए, का करी। अठू आवत रहा सरऊ नहीं के हुई वरियन से मोटर आवत रहा बड़का वाला, कहन लाव किनारा निकाल ली। अठू मोटरसाइकिलिया अगाड़ पिछाड़ करत रहा, तुम कहन ने हम पिछाड़ दिया, बब्बे देखो, वो अब जिज्जी तोहार बैठी रही पीछे, काऊ कही। अब जिज्जी से पूछो, हमरे तो ना बोली निकरे वाला है, हमार इतना तबीयत खराब हुई गई कि काऊ कही। इनके तो खराबे है, पर इनके बोली निकरी, हमार नाय निकरी। या जिज्जी, अब तू ही बताए दो हमें का भय, ना हमरे जियरम खल नाय रही, जब तक जान नाय लियब तब तक। वैसे जात कहाँ रही हो हमार जिज्जी? कैसे का होई गए? भगवानो नाराज बाटे। काव कही, काव ना कही, कुछ समझ में नाई आवत है। इतना हमरे सबके ऊपर मुसीबतवा परत है कि हमरे ही सब जानित बाटे। कैसे झेलित है, उ तो हमरे ही सब जान पाए। ए दखिनहा बहिनी, काव कही दखिनहा बहिनी, लाई जात रहा साइकिलिया से, कही चलो तुहें कत्ती हम कुछ खरीद लाई फल फ्रूट, ऐसा है तू बड़े दुबराए जाती, झुराए जाती। त हमहू कहन कि हाँ, हमार जियरा आरा बहुत नीक उक नाई लागत है, चलो तनी हम कत्ती जूस वूस ले दियो, तनी पी खाई लेब तो कमजोरी दूर होई जाई हमरे। मैं लई जात रही साइकिलिया बैठाई के। ना रो हमार जिज्जी, ना रो, का होई गया हमरा जिज्जी का? ए हमार जिज्जी, ना रो, हमें नाई नीक लागत तोहर रोआ। लागत बा। हाँ बहिनी, तब लई जात रहा, साइकिलिया बैठाइ लई जात रहा। बिचवा में एक ठो पुल परा बड़क्के, ओकरे निचवा से मनई आवत जालिन, ओकरे ऊपरो से मनई आवत जालिन। ओकरे बाद में पहली बार तो हम्मे लई जात रहा, कही चलो तुहें कच्ची फला लई दी। गउँवा से बहरवा निकरे के परा, गउँवा में फल मिलते नाहीं रहा, त तनी भर शहर बाजार आइ गए। ओकरे बाद में जात रहेन, खूब तेज तेज से गाड़ी मोटर बरोबर जात रहा, और चार चार पहिया, आठ आठ पहिया वाला कुल गाड़ी जात रहा, बहुत बहुत मेर के गाड़ी जात रहा। अभी दहिजरा पूत डराइ गए, डराइ गए, हम्मे लई जाए तनी भर शहरवा में, डराइ गए लइके। कब्बो तो निकरा रहा नाहीं, या जिंदगी भर से पहलवानी करत चला आए और पहलवानी करी। और हमें तो कब्बो सुख मिलबे नाहीं करा कौनो चीज के, न कहूँ घुमाइस, न कहूँ टहराइस, न कहूँ लई गए। हे हमार दखिना, हम का करी, कैसे अपने जिंदगी में आगे बढ़ी दखिना? हमें तो कौनो चीज के सुख नाहीं मिला दखिना। या हमार जिज्जी, तब का भे जिज्जी? तब का हुई दखिना, तैसे जैसे मोटर गड़िया कुल आवे लाग, तैसे ही हिले लाग, इतना पहलवान होई के हिले लाग, डग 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 हिलते गए, हिलते गए। ओकरे बाद में हम तो पकड़े रहेन साइकिल, सोचेन नाई गिरबे, भले हिलत है का हिले दियो। अब बहिनी पुले के ऊपरा रहेन, ओका बिलिजिया कहा जाला, नहीं बिलिजिया इंग्लिशिया में, हम नाई जान पाइत है, तो वही के ऊपरे रहेन हम। ओकरे बाद में बहिनी खूब एक ठो ट्रक आए बड़क के, बस ई कांपे लाग, कांपते अपना ही गरा तो गम से, और हम गिरेन नाई, ना गिरेन ना बचेन, हम आएन वही पुला के निचवा ऐसे लटक गेन पकड़ के, एक ठो खम्भिया रहा, वही में लटकी रहेन ऐसे। हमारे भीड़, इतना भीड़ लाग गए कि तोसे काव कही वही घड़ी में। इतना भीड़ लाग कि मार मनइन का चाहटे चाहटा होई गए। इतना काव बताई, बस केउ मेला ठेला में आए हुए। अब हम्मे बचावे कत्ती सब दौरिन, दौरिन, सब दौरिन, लेकिन बचाए नाय पाइन। सब लइके आए खटिया, और ओकरे बाद में वही बिछाइस मोट का गद्दा कि गिरिहे जिज्जी तो ही गिरिहे। लेकिन जिज्जी कहा नसीब कि वह गिरे तो गद्दवे पर रुक जाए। जिज्जी गिरिन तो छुटत, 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 अगर जो गिरे नी तो तुरंत ही उ गद्दवा खटियावा गई टूट, टूट गए हो हमार दखिना। अब का वैसे गिरतेन तो चोट लागत, जस बेडवा गिरेन वस हमरे जस चोट लाग कि तोसे काव कही। उ खटिया नाई रहा, बेडई रहा, हमरे देख में नाई आए कुछ, हमरे कुछ समझ में नाई आए। ई इतना चोट लाग हमरे कि हम दखिना, हमरे बोली नाई निकरत है हो दखिना। या हमार जिज्जी, तोहरे साथे तो बहुत गलत भय जिज्जी। या हमार पहलवान बनवारी भैया, तो हमरे जिज्जी के लइ गयो गिराए पराए दियो, उन्हें तो बिरिजिया तू टांग दियो, काव कही। कब्बो शहर में गइबे नाई करो, पहलवानी करते रहि गयो ही गउँवा में, भुच्चड़िए रह जाबो भुच्चड़िए। जिंदगिया भर भुच्चड़िए रह जाबो, अकिल बुद्धि आई नाई। तांका बड़ा बड़ा मोटर गाड़ी एक देख के कांपे लागत है, इतना मोट के भैंस आए शरीर लइके का करत हो बरधवन खान, ऐसे जिंदगी भर रह जाबो तू। गाड़ी मोटर देख के डराए के चाही, लड़को हरी हो तू। या हमार जीजी बर्दाश्त कैलो हो, संतवा कैलो, जाए दियो। का करबो, लागी 2-4-10 दिन, ठीक होई जाबो। एकरे साथे जाए ना पहलवनवा दहिजरा कूटे के साथे, बड़ा हरामी बा, ले जा गिराए दीस हमरे जिज्जी के। ए जिज्जी, हथवा गोड़वा तो सही सलामत बा ना? हैं, नहीं तो वो लइका भोगो 3 महीना। का सही सलामत बा, देखत ही आँख फूट गए, गाले पे चोट लाग गए, शरीर में कहाँ कहाँ लागी तोसे काव काव बताई दखिना। जैसे हमरे साथे कल इतना खिलकत भय कि हम ही जान पाई दखिना। काश तू हमरे सतवा होती तो हमें बचाए लिए होती दखिना। बिरिजिया की तरह गिरन बेड़ा पे, बाप रे बाप, उ हमरे भुलात नाई है, सपनवा में घूम घूम आवत है हमरे। जैसे अखिया बंद करी त तैसे हमरे उहे कुल सिनिया नजर आवे लागत है। उहे कुल मनइया घूम घूम के दिमागवा में आवे लागत है, जौन हमें बचावे के दौरे रहे कुल मिला। बहुत कुल बेचारे नियक दिल के रहे, बड़ा नीक आदमी रहे, कुल बचावे लागे हमें। कहो तो बचाए लीन थोड़ बहुत, जनो जनवा बचाए लीन, बस ये बहुत काफी बा। अब बनवारी भैया के साथे तुहे कहूँ जाए नाई बाय। हाँ, देख लिया बहन है। नाई दादा, नाई। का तो थुक्का चाट ली, कनवा ऐंठ ली आपन। अब ना जाब कब्बो एकरे साथे। ई एकरे ढंगवा कौनो चीज के नाई है। वो पहलवानी करे कह दियो, पटके मनइन का कह दियो बस। इहो हमहू के लई जाए के पटक दीस। अरे का उ पहलवान के मैदानवा में पटकत है, हम्मे लई जाए के रस्ता बिरजिए तरे पटक दीस। अब एकरे साथे कहाँ हम जाब? भुलाए के नाई जाब जीवन में। तू काव हमरे साथे जाबो? ए दखिनहा बहिनी, हमें तू माफ कइ दियो, हम तोहरे जिज्जी या हमरे साथे नाई, हम इन्हें कब्बो अपने साथे लई नाई जाब। या तनी गदही मोट का हई, या अपने आप से गिरी ही, हमसे ना गिरी ही। या हमें इंजाम पे इंजाम लगाए डारत ही, हम इनका बड़ा खड़ा होई के इनका बोली सुनी टुकुर टुकुर का, या बोली नाई निकरत, बोले डारत ही एक घंटा देखी थे। अरे हर मनइन से होइ जात है, कौनो हमहीं से थोड़ी ना होइ गए हादसा, सबके साथे होइ जात है। एकरे मतलब ई ना दाल दाल ही घर में खड़िया मारो घरा पर। हमरो तो चोटिया लाग है, हमार तो केउ ना देखत बाटे। आयु बड़की बनी यू दखिनहा, चली जाओ यहाँ से चुपाई मार के। कही त ना कि अब ना गलती होई, तो फिर काहे परेशान करे हो धई के एकदम? ऊपर से मनई टार्चर बा है और आयु टचरवा करे। हैं? ऊपर से मेहरारू तो टार्चर करते ही, और तू चली आयो पास पड़ोसन से। हैं, नहीं तो जाओ अपने घरे दुआरे, जिज्जी ठिकइहैं कैसो, लाइब दवाई दर्पण ठिकाए जाई। ज्यादा भौंकियाओ ना, ठीक बा सब। ए भैया, अब कही तो कहबो कहा थी, देखो हमसे इंग्लिश उंग्लिश ना झारा करो, हमें टचरवा चरवा समझ में ना आवत है, बोलो तो हिंदी बोलो। हाँ, नहीं तो ना बोलो। मेरे जीजी गिरा लायो, बड़का भैया बना हो, ऐसन भैया। धत, जाई थे अपने घरे, हैं? बड़ा आए हैं। मनई अस मनई रहा करो। पास पड़ोसन वालन का चीन्हो, केनहू सब मनई हुए। ए भैया, ज्यादा तू बलबलावा ना करो, दूसरे के देख कर लिलार नाई फोड़े के चाही। अड्डू तू साइकिल नाई चलाए पावत हो, तो गाड़ी मोटर कैसे चलाए पाइबो? कैसे मनई दादा रे दादा, कैसे हेलीकॉप्टरवा उड़ाए पावत है, तू यहाँ साइकिलिया नाई चलाए पावत है, बड़का बना है भैया। ई गाँव में रहा करो, गाँव दूरे ना जाया करो, जा तोरे तू साइकिल ढंग नाई है चलावे, दूसरे के देख के कांपे चाही बस। गाड़ी मोटर देख लो, थर थर कांपो। हमरे जीजी गिरा लाइन बेचारी, हमार जीजी पड़ी ही बिस्तर पे। बोली दाना कुल बंद होई हमरे जीजी का। अब बड़का शरीफ बनत है, जाए दे अपने घरे। ई रहो, हमरे जीजी ध्यान दियो ना, बहुत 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 ज्यादा हो जाई, बहुत गुस्सा लाग हमरे, मार दे फूट फाट जावो तो। बड़का बनत हो पहलवान, अपने आप का पहलवान साबित करत हो, कौनो ओर से नहीं पहलवान है, कुल ओर से ते जीरो है, शून्य बटा भेली, चाटो भदेली। जाए थे घरे। दोस्तों, अगर वीडियो अच्छा लगा हो तो एक सब्सक्राइब जरूर कीजिएगा। Bye bye.